जीजा हुन जाए के तैयार बैठे हैं, हिन पता नहीं बैठ के का कर रहे हैं। तो का करी चले? जीजा तैयार बैठे, जा कहते तो जाए, शहनाई बजाए चलेगा, तब जाइए। अरे, अरे, बोल कैसे रहा हो? का बोल रहे हैं? सही बोल रहे हैं। जब तक तुम्हारा जीजा आए, बारे उछरी उछरी फिर रहे हो। ज्यादा नरियाओ ना, वही सुनिए तो का कहिए। वैसे एक तो ये घर में नाते रिश्तेदार नहीं आते, कहूँ साल 6 महीना में आ जाइए तो धरती ढा देते हैं, धरती। तो बताओ, तुम्हारे जीजा के यहाँ जाइत है तो यो आदमी हमका हमरे नीचे पैरा बिछावा तो कथरी वाढ़े के देत है। हाँ तो? अपने वाढ़े बिछावे खातिर जो आसो हम रजाई गद्दा बरवावा है, वो अपने जीजा के तो काहे दे दी रे? तो का देते हैं? हटौना कम्मर वाढ़े के दे देतू, वही के ऊपर तक कथरी ओढ़ा देतू। तो नीचे का बिछावते हैं? नीचे वो बोरिया में रखी है गुलथेवा रजाई, वही का नीचे बिछा देतू। अच्छा। नवा गद्दा मूत के धर दीस गंधैला। और तो का हमार जीजा मूते नहीं का? नानी के लड़िका मूत दीस तो का वो हुई? नानी का है, 9-10 साल का है। और बाकी खातिर दिमाग धाव कैसे चलत है का? जौने दिन आवा तुम्हारा पाँव छुए थे, हमारा पाँव नहीं छुए थे। आ तो आजकल के लड़िका शर्मात है। अरे खाली हमरे पाँव छुए में का शर्म बाढ़ती है? बता रही शर्मात है। एक एक यहाँ जाओ तो बथुई के साग, चना के साग, सरसों के साग, न जाने कहाँ कहाँ तो खरपतवार का का लेके आवत, खवा देत। कहा तो खाओ खाओ, ये तो खून बाढ़त। जब से हमरे यहाँ आवा पूरी पकवान बाकी रहे। और का कही रहे लौंडवा? कहा थे मौसी के हाथ के बिरयानी बहुत अच्छी बनती बप्पा, खा लिया हो तो अंगुरी चाटत रह जाइयो। अब लीला फुरा लो, अबे बचको बंधियो, अब बचको बांधे हो ना तो सुन लियो, हम ते बुरा आदमी को होई ना। 10-20 रुपया ज्यादा नहीं देख, ठीक? सुन रहे कि नहीं? हाँ, चलो ठीक है, चलो। यो बताओ, तुम सुबह हमसे का कहते रहो? का कह रहे रहन? कहते रहो कि वो जीजा सो रहे हैं, तुम बर्तन धो डालो। हाँ, तो कुछ हम काम करे लगे रहन, तो हम ध्यान नहीं दे, उठ के चले गए। हम बर्तन धोते रहे, वो आ गए, अब वो देखी तो का बताई? का हमसे कहत रहे, "साढ़ू भाई, यो का कर रहे हो?" अब सब तो नाते रिश्तेदार हैं, तो बताई जाए कि ना बताई जाए? हैं? तो बतान दे ना, का दिक्कत है? बताई कि हमारा वो साढ़ू मेहरा है। तुमका का, तुम तो हमारी बेइज्जती करा दे रहे हो। जा रही नौटंकी। का हाल चाल? अरे यार, वीडियो जो नीक लागा करे को शेयर कर दिया करो भाई। कहे? ऐसे कैसे काम चली? वह काहे वाला काम करत? शेयर करो, नीक लागा तो वीडियो। ठीक? हाँ, को कुछ कहा बताओ, डराओ ना, शेयर करो।